बियाह करब बेकार रहत है। अब बताओ, इतनी ठंडी मइहाँ बैठ के गुरगुर गुरगुर वही में कांपित है, नहीं तो दिमाग खराब है। बस केहू काम धंधा का ना कहइ, बस समझो हमार काम बन जाए। इतनी ठंडी मइहाँ ना नहाए धोआवे का मन करे, आ ना तो काम धंधा करे का मन करे। यही तना मन करत चुप्पे आगी जलाए बैठी रही। गर्मी का बियाह बढ़िया रहत है, ठंडी का बियाह नहीं ठीक रहत है। नईकी दुलहिन। हाँ सासू अम्मा। ए नईकी दुलहिन, ले अपने खेते मइहाँ चना बोआवा है, ले टूरी लावा है, अब ले अपन बैठे बैठे इठे काट डारू, अपन जब नहीं कि काट के अपन छौंके बघार दे, बनाए ले सागु। बड़की अबे बहरवा काम कई रही ना, गोबर अबर पाथे गई है, आ मझली शायद वही के साथे लागी लपटियानी होई, आ तो बैठे बैठे काट डारू, काट के अपन बनाए ले सागु। अरे मोरी मैया रे मैया, एतना साग अब काटी त बनाई, इमे त बड़ी टेम लागत, 10-15 जने का खाना बनावे। दादा रे दादा, हमार त दिमाग खराब होइगा, चक्कर आवत चक्कर सोच के। हमरे मइके मइहाँ चार मुर्गी रहे ना, खाए बनाए लइत रहे ना, एतने लंबे फैमिली का अब हम साग बनावे बैठी। अब आज जो हमरा सैया में लागी गए ना, तब फिर समझा हमार रोजे का ड्यूटी बन जाई। ले दुलहिन, का सोचत है, ले बैठ के काट डारो, साग त बनाए होइहे नैहरे मा। हाँ सासू अम्मा। अरे गावन मइहाँ तो घर घर साग बनता है, ई सैती चना का साग अब खूब आवे लाग है घरन मइहाँ, खूब बनत है, सबके घर घर बोआवा है। काट डारिया दुलहिन, ठीक है, काट के बढ़िया नमक डार दिहा, खटाई डार दिहा, चुरी जाए तो बाद मइहाँ बढ़िया लहसुने से आ झूरी मिर्चा और जौन है कि हींगे से बढ़िया तड़का लगाई दिहे, छौंकी बघार दिहे, ठीक है दुलहिन? ठीक है सासू अम्मा। जा नहाए धोए के बनाए बुनाई लिया, वही चूल्हे के लगे तापो बैठी के। हे भगवान, ई अब बता, हम 1 घंटा ये इहमा किरवा फिरवा रहत, अब बीनी बिचारी तब काटी का जानी कहाँ। भले भले हमरे महतारी बाप फंसाए दीन इतने लंबी फैमिली मइहाँ। कहित रहेन कि हमका कौनो छोट मोट परिवार मइहाँ बियाह करो कि जौन है दुई मुर्गी बनाए खाए ले, बस छुट्टी पाए जाई। देखी तो केकरा रहा फोन आवा। हेलो, ई तो अम्मा का नंबर हुआ है। हाँ अम्मा। हाँ बिटिया, का होई रहा? का होई का महतारिया? ऐ, का होई? इतने लंबी फैमिली मइहाँ, इतने लंबे परिवार मइहाँ बियाह रचि गई हमार। हमार तो हियाँ बकुरदसई हुए वाली ठंडी मइहाँ। अरे हुआँ नैहरे में रहित रहन तो ठंडी में नहाइत धोइत नहीं रहन खाना बनावे खातिन कि ना बनावे का पड़े कि नहाए का ना पड़े। अब बताओ हियाँ इतने लंबी फैमिली मइहाँ हमारी सास इतनी पुजारिन है कि बिना जौन है कि नहाए धोए नहाए खाना न खाए न बनवावे पतवाहन से। अब हम काव करी काव ना करी? अरे बिटिया, करे के त परते, अब का करी? छोट परिवार कई बार ढूंढा त मिलबे नहीं भये। हैं, कहूँ घर द्वार नहीं बढ़िया त कहूँ खेती पाती नहीं न, त का करी? अब लंबा परिवार है, अब जौन है कि खेती पाती है, हर चीज है, हैं, त ई खातिन करे के पड़ेगा। अब दमादो बाबू बढ़िया अपन जौन है नौकरी चाकरी करत रहे, ई खातिन कर दीनी गवा है। तो का करी इनकी नौकरी कइहाँ चार डारी? हैं, जब हमका कौनो सुखै नहीं नी घर मा, इतनी लंबी फैमिली में यहाँ बता नौकरानी के तरह काम करी? हैं, हमारी सास वहीं झउआ भरी चना का साग रखी गई, कहती इका काटो, इका बनाओ। अरे तो बिटिया, कुछ दिन का बात है, नहीं तो दमाद बाबू के लइके अलगे रहीसु। हाँ, नौकरी चाकरी तो करते हैं, बस बनाइस खाइसु दुई मुर्गी। ए अम्मा, हमसे तो ई घर में काम धंधा ज्यादा भाई सपारी ना, हम साफ बात बताइत है। हम आजे संझा कइहाँ अलगे बिलगे का बात करब। चल बिटिया, करीसु, मान जाए दमाद बाबू तो रह लीसु। इतना बड़ा घर दुआर है, अपनी सास से कह दीस, "भाई, हमका बंटवारा करके एक घर हमका दई दिया, हम रही, हम ना रहबै यक्कै में।" ठीक है, पहिले तुम्हरे दमाद से तो बोली, डायरेक्ट थोड़े इनसे हम बोली दियाबै सास हुन से। ठीक है बिटिया, अब नई नौधा शादी भय, तुम्हारा दिमाग से काम लिए। ठीक है अम्मा, रखित है। अब आज जौन झउआ भरी साग उधरी गई है चना के, अब बनावे के तो परबई करी, काहे कि हमारी जेठानी जौन है हुआँ गोबर ओबर पाथत है, एक जेठानी जौन है खेते बारे में कुछ करत होई। चला बिटिया, जसुए बतायो संझा कइहाँ बातचीत कई के। ठीक है अम्मा, हमका पथी गई हूँ ना, हमरे गुस्सा ही लागत है। तुम तो हुआँ बैठे बैठे हुआँ से कानून झाड़ी रही हो। अब हमारी हिम्मत नहीं परत, कौनी तना हम बोली, अबहिन नवा नौधा शादी भई है, का कहूँ भड़कि भुड़ुकि गए तो? अरे बिटिया, जसुए बताए बात का सम्हरवउबे फिर हम। ठीक है अम्मा, रखित है भल भल, अबे साग काट लई, नहीं तो आई जाई हमार सास तो कही कि। अच्छा अम्मा, रखित, हमार सासू आई गई। अरे नइकी दुलहिनी, अबे तो साग नहीं काटे। हाँ, सासू अम्मा, अम्मा के अरे फोन आई गया है, बस ई हाल चाल पूछती रही, तुमहू का पूछती रही, तो हम कहन हाँ सासू अम्मा बढ़िया है, बहुत अच्छी सासू अम्मा है, बहुत हमका ध्यान देती हैं। अच्छा, अच्छा, समधिन का फोन आए रहा। हाँ, अबे नई नौधा शादी भई, चिंता त बिटिया का लागिन रहत है। चल अच्छा, काटि लिया, हम कहा रहे ना कि साग बाद में यहाँ चढ़ाए दियो, पहिले चाह बनाए के एक कुल्ला दइ दे तो पी लेई, तो हमारी का है ना, सबेरे सबेरे आदत ही परी चाह पिए का। ठीक है सासू अम्मा, अबे बनाए के हम लाइत है। ठीक है पतोहिया, दइ दे बनाए के। चाह सुबेरे सुबेरे इनका आदत ही परी, ए नहीं त अपने नैहरे में रहित रहन तउन हमार महतारी बनाए बनाए हमका ढकोलवावत रही। अब चली इनका बुढ़ंचो का हम चाह दई। करे के त परबई करी, अबहिन नई नौधा शादी भई हमारी। बहुत नीक साग बना है, बहुत अच्छा साग। आ तड़का बहुत नीक लगाया छोटका, बहुत बढ़िया साग बना। इतना नीक त हमरे हाथे आज तक का साग नहीं बना, बहुत अच्छा बना हवे। 1 घंटा से बैठे बैठे वही मइहाँ मारित है, वही मइहाँ साग बनाए बना, नीक न बनी त और का। हाँ, बस ई नोन थोड़ा चटक होई गवा है, औरी दई बनाए तो थोड़ा नोन का ध्यान दिहा। ई जरूर कानून करिहैं जुल्फा हव, इनके बिना कानून करे बसर नहीं न। औरी दई हम बनौबई न करब। बस ई यक्कई बार तुम पंचन का बनाए खवाए दीना, औरी दई अलगे रहबे, बनाओ खाओ सब जनी, हैं? नहीं तो कहू का हम ठेका थोड़े लीहे, हैं? नइकी दुलहिन, हम पंचे खाए ले, अब खाए के वही के बाद तोहूँ खाए ले। हाँ, घर के मनई सब खाए निभाए हैं, बहुत बढ़िया साग बना है। और दई थोड़ा नोन का ध्यान दिया, नोन थोड़ा ज्यादा होई गवा है। यही बुढ़ंचा कानून करे के रही गई रहे। हमार सब हियाँ कुर्दसा होई गए, सबेरन से एक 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 बिचारी बिचारी काटा है बनावा। अब इनके पंचन के कानून सुनी। हे छोटका, ला हम जौन है कि परसी खवाए दई तुमका, तुमहू खाए लिया अब। नाही बड़की जीजी, रहाई दिया, हम परसी खाए लेब। चाह बनाए लीना त का हम थरिया म निखार के परसी खाए न लेब? अब बैठ बैठ डकार मारत जाओ सब जनी। का कहे छोटकी, कुछ कहे का? नाही मंझली जीजी, हम कुछ नहीं कहा है। चलो खाए पी लिया जाओ, सब जनी अपन बासन भड़वा मांज डारत जाओ। हाँ, रसोइया अपन जौन है चकाचक राखा करा, साफ सुथरा बढ़िया, ठीक है? यह हमरे घर के नियम है। हाँ, रसोइया मइहाँ कबो जौन है बासन भड़वा जूठी आरी बगल न रखे रहे के चाहिए। हाँ सासू अम्मा, पता है। का जानी कहाँ का चली गए। इसे कहा रहे कि मोटकवा वाला कम्बर निकाल लिहा, अब ठंडी का महीना ज्यादा बढ़ि गवा है, तउन वहाँ हलुक पातर निकारे बैठी। आई गई, कहित रहन वहाँ मोटकवा वाला कम्बर निकाल लिया तू। आज जौन है ठंडी अब ज्यादा लागे लागी है, हलुक पातर जौन तुम्हरे बियाहे मिला है, यही में बड़ी ठंडी लागत है। वही एलेमारी मइहाँ हमरे घर वाला कम्बल रखा है, हाँ, और रजाई की तरह है पूरा, वही का निकाल लियो। अब का करे, जौन बियाहे मइहाँ मिल गवा है, मिल गवा है, ताना बाना काहे सुनावत हौ? का कहू जानत रहा, का कहू वही में घुसा रहा कि जौन है ठंडी लागी? अरे हमार कहे क ऊ मतलब नहीं रहा है, मतलब बियाहे मइहाँ जौन मिला हलुक त हइये, ठंडी लगतइ है। अब कौनो हम ताना बाना थोड़े मारि के सुनाइत है। अच्छा कुली छोड़ो बात, ऐसी हमरे लगे बैठो है। आज जौन चना का साग बनाए रहा है, इतना टेस्टी रहा, इतना नीक रहा है। हम अपने ड्यूटी पर लइके गएन, अपने यार दोस्तन का खवाएन, सब बहुत जम के तारीफ करिन तुम्हारी। हमार मनसवा सही मूड में लागत है, अब इसे हमका अलगौझा के बात करे के पड़ी। अरे यार डार्लिंग, हियाँ आइ जाओ, इतनी दूरी खड़ी का है? हमरे लगे आओ, इठई बैठो, आए दुइ बातें करी तई। का है, कौने सोच में परी हाँ? हमका कुछ जरूरी बात करे के रहा, बुरा न मानो तो। हाँ बताइयो, का बात है? कहित रहन, देखो भाई, हमरे घर परिवार में हम चार मुर्गिन मइहाँ रह के आयन है, अहीं चार लोगन में हमार ज्यादा लंबी फैमिली नहीं रही है। अहियाँ आयन तो बहुत बड़ी फैमिली है, इतनी जनन कइहाँ करत खवावत हमका जौन है कि बहुत दिक्कत होत है। कहित रहन तुम्हार नौकरी चाकरी तो बहुत अच्छी है, सैलरी वैलरी तो अच्छी, तुम्हार तनख्वाह तो मिलता ही है, तो न हुआ तो तीन तीन घर दुआर बनी है, एक घर मइहाँ कहि दिया सासू अम्मा हमका दइ दिए, और एक एक वैसे सब जने हिस्सा बांट में लिया है, तो एक घर हमका दइ दिए, अब वही मइहाँ हम रही, हम दुई जने अलग। अब हमका इतने लंबी फैमिली मइहाँ हमका जौन है कि ठिकात नहीं न, उ का है ना, हमारी आदत चार जनन में परी है। तुम कैसे सोच लिहा अलगे बिलगे कइहाँ, हैं? अबहिन 4 दिन नहीं भई बियाहे कइहाँ, एक्कई दिन सबका बनाए खवायो है, एक्कई दिन मा तुम कचरी गयू, हैं? आज तो यह बात कहि दिहौ, आज की बाद कबो दोबारा ये जबान से निखारियो ना बात, भूल जाओ कि हम अलगे बिलगे होबइ। देखो गुर्राव न ज्यादा, हम बड़े प्रेम से तुमसे बोलेन है, हम ऐंठ बरर के नहीं बोलेन है। तो का करी गुर्राई ना, तो वही तन के तो बातें करत है। अबहिन 4 दिन बियाहे के भई हैं, हैं? अलगे उझा बेलगे उझा तोरे सवार हैं, हैं? मारी कचरी जात काम करत है। अरे हमरी भौजी उनका देखो 8-8, 10-10 साल आए होई गई, कहीं नाम न लिहिन, न मंझली भौजी न बड़की भौजी, और तुम 4 दिन का आए होई गई हैं, हैं? अलगे बिलगे कइहाँ सोच लिहे तनी जल्दी, हैं? अरे तुमका नहीं लंबी फैमिली मइहाँ बसर करे के रहा तो काहे हमरे घर में ब्याह के आई रहे? छोटी फैमिली मइहाँ बियाह करतू, को कहिस रहा तुमका बियाह करे कि कौनो जबरदस्ती तुमका उठाए लावा रहा है? अब हम जाई जा सोवे, कम्मर लाइ के हमका ओढ़ाई दियो। त मनसवा हमार सुनइन का नहीं तैयार है, अलगे बिलगे के नाम पइहाँ, देखत कहीं बिछड़ी गवा है। हमका दूसर तरीका अपनावे का परी। जाई पहिले की खातिन कम्मल लाइके ओढ़ाई दई। बतावा भला, अलगे बिलगे न हुआबे त हम तब कचरी जाबे ई घर मा। का सोचत मोटकी उठी बैठी है? अरे सबेर होइगा, जा काम धंधा कर ले, हमहू निखर जाई खेते पा। काम धंधा तो करबई करब, काहे न करब? अब देवरानी आए गे तो का हुआ, काम धंधा वही के माथे सब छाड़ी दिया। अब बस यही सोच के खुश होइत रहन कि चलो अब हमरे घर में देवर बबुआ का बियाह बचा रहा, यह निपटि गा, अब छुट्टी मिली सबका। हाँ, उ तो हइये है। अतनी का सबेरे सबेरे उठ के एक्सरसाइज योगा कर लीन कर, अतनी का शरीर अपन बनाए ले। देख छोटकी का यहाँ केतनी सिलिम है, मंझली का देखो, हैं? आ तो सबसे मोटी घर मा है। तनी का अपने आप का यहाँ तनी का कंट्रोल रखो शरीर का। ई हमरे मोटापा का निहारा करत जब देखो जब। का करी भगवान हमार एतनी शरीर दिहे त। अरे तुमहू होइ जा मोटी, तुमका को मना है करी है? अरे हमार वह मतलब नहीं रहा, इमारी बीमारी सीमारी बन जाती हैं आजकल ही दुनिया भर की। आई थायराइड, ईपी वीपी, शुगर होइ जाए कहूँ, आई ई खातिन कहित रहन। बाकी तोरे मोटापा से हमका कौनो दिक्कत नहीं, बढ़ाई ली और शरीर बढ़ाई ली। अरे तनिक योगा योगा एक्सरसाइज कर लीन कर, तनिक बढ़िया रहा करे तोरे शरीरे का। चिढ़े वाली कौनो बात ही नहीं, नहीं माँ। जाई तो हम यही लग्गे न होगा करब, आज से हम सबेरे सबेरे योगा ही शुरू करब, तब काम धंधा करब। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। हाँ बहिनी होरी, अब त हम शरीर अपन पतरियाइन के रहब। एक दो, एक दो, एक दो, एक दो। हे भगवान, कितना खतरनाक है योगा करत है, कहि दिया तो बड़ी चिढ़ात है। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो। इतना खतरनाक योगा तो रामदेव बाबा न करत होइहैं, जितना खतरनाक ये हमारी मेहरिया करत है। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी, ई का वाई करतू है? पूछ ना बहिनी, पूछ ना। अरे बड़काऊ जौन ताना मारत ही, आज से योगा हमारी स्टार्ट। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। बड़की जिज्जी, काम धंधा पारा है, अब तो हमका लागत छोटकी नहीं उठी है। चली कई लीन जाए, एक जना झाड़ू बहारू कई लीन जाए, एक जना बासन चौका कई लीन जाए। उठबई करी छोटकी नहीं न उधर शादी बियाह भवा वही के। अच्छा बस इकर सब धरी आजे कर डरी है योगा, कुछ काल्हू भर का बचाई दे, काम धंधा कई ले जाए अब। नहीं, अब थोड़ा और कर लई। हे बड़कई जिज्जी, चलो नहीं त सासू अम्मा चाह पकौड़ी मंगिहे तब फिर तैयार न होई जाई। अब का हम छोटकी के जाई कमरा में जगावई, अच्छा तो नहीं लागत है। चलो अच्छा, अब तो एतना कहा था तो चलो, चाहे तो बासन मांजी डार, हम बहारी बटोर डारी, चाहे हम बहारी बटोर डारी तो तोय बासन मांज डार। बड़की जिज्जी, बासन तुम मांज डारा, हमका झूर झूर काम दई दिया, बड़ा जाड़ू लागत है बासन मांजे में, उंगुरी मारी वही मैठी बररी जाती हैं। देखा कतनी चालू चंटी है। चलो अच्छा, हम बासन मांजे डारी थे, चलो। चली त हमहू खेते हो आई, त उधी नाश्ता पानी बनाई लिया, फिर जाए का हमहू के कामे बा। हाँ, हाँ, जाओ, हो आओ जाए खेते पाते। बस यही तना हमार घर परिवार बढ़िया खुश रहे। अब हमरे छोटका भइवा का शादी बियाह होई गवा है, अब बहुत अच्छा लागत है। मंझली देख ले, एको बासन वासन त नहीं छूटी के, खोरिया ओरिया गिलास विलास लरिका वैसी वैसी बहाई दिया थे, हैं? देख ले त मांज डारी यहीं लग गई। ए बड़कई जिज्जी, लाई आई त बटोरी के, अब बासन वासन नहीं ना मांज डारा जौनो, नहीं त दोबारा मांज जइहैं जौन छूटी जइहैं। करी हैया पीराए, करी हैया पीराए, मोरे बारे पिया। करी हैया पीराए, करी हैया पीराए, मोरे बारे पिया। कहतू तो धना अपने माई बोलौती, कहतू तो धना अपनी माई बोलौती। अरे नाही पिया, नाही, नाही पिया, वी तो भैया भतीज गरियावै पिया। अरे नाही पिया, नाही, नाही पिया, वी तो भैया भतीज गरियावै पिया। करी हैया पीराए, करी हैया पीराए, मोरे बारे पिया। कहतू तो धना अपनी भौजी बोलौती, कहतू तो धना अपनी भौजी बोलौती। अरे नाही पिया, नाही, नाही पिया, वी तो दूधो में पनिया मिलावै पिया। अरे नाही पिया, नाही, नाही पिया, वी तो दूधो में पनिया मिलावै पिया। करी हैया पीराए, करी हैया पीराए, मोरी बारे पिया। कहतू तो धना अपनी बहिनी बोलौती। बोलत ही। तो फिर कैसे बोली बड़की जिज्जी, मंझली जिज्जी? का हमका जगाए नहीं सकत रहे? उठे में थोड़ा ब्यार होई गई। अब बताओ, अपना दुई जनी काम करे में जुटी है, हैं? हमारो तो फरज आए आखिर कुछ, हैं? ना तो हमका केहू कहिस काम धंधा करे के, ना तो हमका केहू उठाइस। पराया नहीं कर दिया और का, आपन समझतू तो उठाउतू ना। अरे छोटकी, अरे करबै करिहो काम धंधा, अबहिन नई नौधा हो, हैं, का जगावै जाए, अच्छा थोड़े लागत है, हैं, अबहिन नई नौधा रोजे केवारा पीटी। अब नैहरे का आदत ही आए, अतना ब्यार सब्यार उठै के, अतनी जल्दी आदत थोड़े जात है। ए छोटकऊ, जब हमहू नई नौधा बियाह कइ के आवा रहे ना, त हमहू यही तना लेट लपेट उठित रहे ना। बड़की जिज्जी हमका कहियो न जगौती रही। धीरे धीरे, धीरे धीरे करि के हमारी फिर आदत परी ही जल्दी उठै का। अच्छा ठीक है, अब उदास न हो, साथे मिले काम धंधा तो करइन का है जिंदगी भरी। नाही, हम ऐसे ना मानब। एक जनी झाड़ू लगाए रही, एक जनी बासन, दूनो जनी अपन अपन काम छाड़ो। चुप्पे बैठा जाए आगी बारी के, हम सब कई ले आबे। अब हम आए गए ना, अब तुम पंचे अपन कुछ ना करो, घर का काम हम सब करब। छोटी अहिन का एतना फरज नहीं हमारे करे के, हम सब कई ले आबे, जा बैठा जाए। अगर हमका छोटी बहिन मनतू हुआ तो फिर छाड़ दिया हो अपन अपन काम दुई जनी। ई का कहा था छोटकी, पूरा काम धंधा का भार अबहिने छाड़ी देई तोहरे ऊपर। चलो अच्छा ठीक है, नहाए धोए ले जाए, खाना वाना फिर जौन है कि तोहसे बनवाए लीन जाई। अब चौका बासन हमका पंचन का कराई दे। नाही बड़कई जिज्जी, हम कह दी ना, हमका अगर छोटी बहिन मनतू हुआ तो हम सब काम धंधा जौन है कई ले आबे। हाँ नहीं तो हम सब कुली करबे। हाँ, छाड़ी दियो काम धंधा, हम कुली करबे। हमका अगर छोटी बहिन मनतू हुआ तो, नहीं तो फिर नहीं मनतू तो फिर नहीं मनतू होई है तो समझ ना छाड़ी। हाँ, हाँ, हम जाई जाए। अच्छा ठीक है भाई, ठीक है, ले एतना जिद्दी करत छाड़ी दीना, जा कई ले जाए अपने मन का। Thank you बड़की जिज्जी, मंझली जिज्जी। अब जा तुम पंचे दुआरे बैठा जाए आगी बार के। अबहिन हम फटाफट बासन मांज ले, फटाफट झाड़ू लगाए ले, फिर हम नहाए धोए के चूल्हा बारी के खाना वो बनाए ले। अब चला बड़कई जिज्जी, छुट्टी पावा, छोटकी आई गई। अब कहा थे तो फिर चली अपन बैठी चले, तब तापी चले। चला बहिनी कई लिया। अच्छा अबहिन हमार मनसवा घरमा है, अबहिन वही का देखावे के यार एक यही तरीका बढ़िया है, जौन हमारी अम्मा बात सुझाइसी है। हाँ, ऐसे डायरेक्ट अलगौझा का बात कई के तो वो माना नहीं, भड़क ही गवा है। अब ऐसा काम करे के वो खुदे नफरत घर भरन से करे लागे। आई गवा हमार मनई, अब तो देखबई करी बासन मांजत। का करी रही, बासन मांजी रही हो? हाँ जी, का करी, अब बासन वासन मांजई न कहीं, काम धंधा जल्दी जल्दी निपाटी ले तो चूल्हा बारी। चलो ठीक है, तुमका देख के हमका खुशी होई रही। जौन है कि बासन आसन मांज लियो, मंझली भौजी बड़की भौजी करवइहैं, ऐसी बात नहीं ना, वही तुम्हरे माथे पूरा काम ना छाड़ी दिया है। अब करवावे चाहे न करवावे, अब हम आहिन ई घर के छोटी आहिन, तो का हम कहू से कहबई, हमार दूनो जनी जेठानी आहिन। अरे जेठानी आही तो का, अब हमारी भौजी, मंझली भौजी, बड़की भौजी ये बीत की नहीं ना, बहुत अच्छे स्वभाव की हैं। चलो अच्छा फिर ठीक है, देखी जाए, हमहूँ कौनो काम धंधा कइ लेई, घर का करवाए देई, फिर हमहूँ ड्यूटी पर निखारी। तुमका देखावे खातिर तो हम काम करे बैठा है, हैं? नहीं तो जतनी जल्दी के समझ में आ जाए कि हमरी मेहरिया कौनो कदर नहीं घर में, तब यह अलग होई। का करी सासू अम्मा, सबेरन से आज छोटकी कौनो काम ही नहीं करे दियात है। अब देखा बासन मांज ली, झाड़ू बहारू कइ ली, चाह बनाए के दई गए हैं। अब जौन है कि खाना बनाए रही है। चलो ठीक है, तने दिन ले हम पंचे करेन, अब छोटका आई गई, थोड़ा आराम ही मिला है। ठीक है, करे दिया यहू का तो ई घर के नियम कानून समझे दियो, काम धंधा समझे दियो, अपन जिम्मेदारी समझे दियो, बढ़िया है। लियो देवर बाबू आए गए हैं। अरे भैया छोटकऊ, चाह पिया कि नहीं पिए हैं? हम पंचे सबेरन से आज भैया बड़े मौज मा हन, तब तापी रहन, चाह पी रहन, छोटकी खाना बनाए रही। बढ़िया भौजी खाना बनाए रही हैं, उनके फरज आए करिहैं ना। अउ का नहीं, तब अतने दिन ले हम पंचे बनायन, खवायन, मांजन, सैतन है। अब आए गई छोटका का फिर करे तो चाहबई करी। का भैया, चाह पिए कि नहीं पिए? अबे तो नहीं पिए ना। अब हमारी झूठी होई गई है। अरे पिया अम्मा, हम जाई जाए भीतरेन पी लिया भाई, हमहूँ जाई जाए अपन तैयार हुआ ड्यूटी पर का जाए का। चलो भैया पी ले। अच्छा। लियो जी चाह पी लियो। लियो छोटकी का यहाँ पता चल जात, छोटकऊ कब आवत कब जात। पता न चल जाई बड़की जिज्जी, अपने अपने मनसवन के आवाज खटक सबई जान जात है। कब बाइक लइके कब कहि के बाइक आए रही जाए रही। चलो हम खाना बनाए लई त उधी पी लियो चाह, फिर लंच पैक कर दई। चलो भैया, अब हमहू पंचे जिम्मेदारी छुट्टी पावा है, नहीं तो हमारी पंचन की जिम्मेदारी होई जात रही, लंच पैक करो, टिफिन पैक करो। अब कम से कम तुम्हार मेहरिया आएगे, तुम्हार ख्याल रखा थे। चली हमहू बड़की जिज्जी कपड़ा लत्ता धोए डारी चले फिरी। हाँ, अब कौनो काम ही नहीं, अब छोटका खाना दाना बनाइन रही। बढ़िया भौजी, अब जौन है कि छुट्टी पावन का चाही। चलो कम से कम काल ही अलगेवझा बिलगेवझा के बात करत रही मेहरिया हमारी, आज सुधरी गए, का जानी का सोचिस कि महतारी भतारी का पता समझाए दिहिस हुए। यही तना रहा हमरे घर परिवार में मिलजुल के चले तो हमका कितना बढ़िया लागे। ये अम्मा, तोरे कहे से हम मेर मेर का खाना बनावा है। अब न जाने केतने दिन तक का करे का परी अखर मंडल। कब हमार मनई जानी पाई कि और कऊ काम नहीं करत ही घर मा, हमारी मेहरिया कचरी जात है। सबर रखो बिटिया, सबर रखो, धीरे धीरे दमाद बाबू जब रोज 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 देखिहैं तो खुदइ एहसास होई। हाँ, एक दिन अइसा नाटक कइ लिहिस ना बीमारी के यार, कहि दिहिस हमरे चक्कर आवत है, हमरे मारी कमजोरी छाइ गई है। हाँ, तब दमाद बाबू कहिया जानी पारी। ठीक है अम्मा, जस जस कहत वस वस करित है, बस ई का जनी केतने दिन तक का ई ड्रामा करे का परी। देख लिया रे अम्मा, कतना आइटम साइटम बनाई डारा, एतना तो हम अपने नैहरे में कहियो ना बनावा। नैहरे में तो तोहिका रोटी सेंका कहि दीन जात रहा, भात डारे के तो तोरा नकुना मुँह सुकुरी जात रहा। त फिर अलगौझा बेलगौझा करे खातिन केतना ड्रामा करे का पई रहा। कढ़ी पकौड़ी का बनायन है, पूड़ी बनायन है, अब गोभी गोझिया बनायन है, दाल भात चढ़ाए हैं। अरे वाह बिटिया, आज 70 प्रकार का आइटम बनाए डारे। चलो अम्मा, अच्छा रखित है, तोर दमाद आए गए। ला, हमका लागत है भातो चुरी गवा, दाले चुरी गए, उतारी दई। आए गए हो चाह पी के? आज हम जाने बड़े खुश हन। काहे के तई खुश हौ? आज हम खुश हन कि काली जौन हमार मेहरिया अलगौझा का बात करत रही, आज देखा हमार मेहरिया केतना काम धंधा कई रही। आय, चूल्हा बारे, केतने प्रकार का आइटम साइटम बनाए डारिस, वैसे काव काव बनाए, बड़े आइटम साइटम बनाए डारे हो। हाँ, का करी, गोभी गोझिया बनावा है, कढ़ी पकौड़ी बनावा है, पूड़ी बनावा है, दाल भात बनावा है। अब का घर वालन का सूख पात खवाई? आखिर हमरे हाथे के तो सब जने खाई। यही तना साथे मिले रहो घर परिवार में, केतना अच्छा लागे है। वैसे हमका लागत है अपनी अम्मा से बात वात करे, वही समझाए नहीं। नाही अम्मा, अम्मा से बात नहीं भई है, अब रहा के ही घर मा है। चलो कहीं कहीं मन बदल जात है, वही है जौन बात होई गए होई गए, क्या वही पर जौन है कि माटी डारो। हाँ, मन से निखरी गए रहा, भूल चूक माफ करो। चलो अच्छा, नहाए धोए के आए गए हो तो खाना निखार दे, खाए लियो, जाओ ड्यूटी पर। यही तना सबका ख्याल रखो, कितना अच्छा लागत है हमका। हम बड़े खुश है ना, और तुमसे घर भर सब कऊ खुश है, भौजी भैया होरी, अम्मा होरी, सब कऊ बहुत खुश है। हई झगड़ाऊ, हियाँ हमारी की है, की है, की है, की है, हियाँ हमारी करिहाँ टेढ़ होन जात है। घर भरी खुश है, हम खुश है चाहे ना खुश है, ई इनका नहीं देखात। खुश तो रहबे करी है, अब खुश करई चाहित है सबका, सबका खुश रहा यही तना हमसे, हाँ, हमसे केहू दुखी ना रहे कहियो कब्बो। चलो ठीक, अच्छा फिर निखार दियो, टिफिन पैक कर दियो। हमका आज गोभी गोझिया दई दियो यही पैक करके। हाँ, अपने यार दोस्तन के खवाई तो बड़ा सब तुम्हार तारीफ करत ही। ले हम हल्दी हल्दी चलाए दई तो धोए ले, फींच ले, कपड़ा बहुत ज्यादा होई गए हैं। अरे थोरे थोरे रोज रोज धोए डारा कर लड़कन के कपड़ा, तो इतने ज्यादा होबे न करई। का करी बड़कई जिज्जी, अब ठंडी के स्वेटर वेटर बहुत होई जात हैं, गर्मी में तो कपड़ा कम रहत हैं, लड़कवन का खाली चड्ढिन बनियान पहिराई दियो, काम चल जात है। ठंडी में यहाँ दू दू चार चार पाँच पाँच जोड़ी कपड़ा एक एक बार में पहिरावे का परत है, तो बड़ा ये कंठा होई जात ही। चल अच्छा धोए के फैलाए दे, आज घामो भगवान बढ़िया निखारे हैं। बड़की जिज्जी, मंझली जिज्जी, अरे हम कपड़ा लत्ता धोए डरबे, जाओ हियाँ से बैठा, आगी बारी के तापा जाए, हम सब धोए डरबे। हम देखो बासन वासन मांज के आए गए नहीं, सब काम होई गवा, हम धोए डरबे, लाओ ऐसी। रहाई दे छोटकी, हमरे लड़कन के कपड़ा आही। तब का भा मंझली जिज्जी, तुम तो एक मिनट में हमका पराया कर देतु है। अरे जैसे तोहार लड़िका जैसे हमार लड़िका। अब जाओ हियाँ से, हम सब धोए ले आबे, हमारी बात मानो तो चली जाओ हियाँ से, हम सब धोए डरबे, जाओ हियाँ से। चलो बच्ची, यह जब से आई है एक काम न करे दई, अब चल बैठी चले, धोए डरबे करी। लिया फिर धोए डरा छोटका, पानी चलाए दई, तुम फींच लियो। अरे नाही नाही जिज्जी, हम पानी वानी सब चलाए ले आबे, जाओ जा बैठो जा, दुई जनी आगी तापो जाए अम्मा के लगे। बड़की जिज्जी, ये छोटकी जब से आई बड़ा छुट्टी दी है हम पंचन का, बड़ा नीक स्वभाव का मिली है छोटकी। और का, जौनी तना भगवान से मनाई तरह ना पंच, जौनी तन के देवरानी आ वही तन के मिली। चलो चली तापी चले, जड़ाई गए हमहू। गई नानी होरी, अब हमार मनसवा उतय होई। अब ड्यूटी पर से छुट्टी होए वाली, थोड़ी देर में उतय होई। अब देखी लादी ली है बैठा, आ जाए डरामा, हम नाटक उना कई लई तो तबीयत खराब हुए का है, नहीं तो तने दिन से करे करे हम कचरी जाइत है, हमरे मनसवा कहीं देखाता ही नहीं ना। अब डरामा तो करइन का परी, तबीयत खराब भई कई, नहीं तो हमार मनसवा ऐसे चेती न जाई। बता बता भला केतनी लादी दादा रे दादा, जैसे लागत महीना भर के कपड़ा उतार के धई दीहिन। कपड़ा धोए रही का? हाँ जी, कपड़ा धोए रहे ना, थोड़ा नौटंकी कर ले। लाओ अच्छा, हम बम्बा हौंकी थे, तुम धोए डारो। बहुत ज्यादा कपड़ा है लड़िकवन के आही सब। हाँ जी, अब का करी, लादी पारी रही सब लड़िकन का, हम कहा ला धोए डारी। तब भौजी ओजी नहीं धोए निका? अब का हुआ दीदी, उनसे कही, हमसे बड़ी आही सब जनी, अच्छा तो नहीं लागत है। अरे का होई गवा है? हाँ, उठत आई, का होई गा? भौजी, ए बड़की भौजी, मंझली भौजी, अम्मा, अरे देख होई के का होई गा हमारी मेहरिया का। अब का होइगा छोटकी के, का होइगा बा है? पतोहिया, ए नइकी दुलहिनी, अरे भैया का होइगा के, कैसे बेहोश होइगा लागत है? बेहोश नहीं होइगन सासू अम्मा, चक्कर आइगा चक्कर, पता नहीं जैसे शरीरिया में कमजोरी महसूस होत है, कमजोरी। अब कई रोज से काम करे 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 करे, उ का है ना सासू अम्मा, हमारी आदत तो है नहीं ने तने जनगरेन का, कपड़ा धोब, खाना बनाउब, बासन मांजब, यही खातिन मारी जौन है कि मारी कमजोरी जैसे आइ गए। ठीक है कहत रही हमार मेहरिया। का भैया ठीक है कहत रही? कहत रही हमार मेहरिया कि अलग होई जाओ, अलग रही चले, लेकिन हम ई घर परिवार का लइके चले खातिर अपनी मेहरिया का धमकाई के बैठवाई दीना कि नाही, हमका साथे परिवार में मिलके चले का, सबके साथे, भौजी भैया उनके साथे, अपनी महतारी उनके साथे। लेकिन आज जब से हमार दुलहिन आई है, हम यहाँ ही देखित है, वहाँ ही काम करे जाए रही, काम करे जाए रही, यक्कौ काम भौजी होरी कुल काम इके माथे छाड़ दीहिनी, यक्कौ काम नहीं करती ही केहू जनी। तो हमारी मेहरिया बीमार परबे करी, चक्कर हमारी मेहरिया का उबे करी। ई का है बोलत है भैया? तो जौन बोलित हम सही तो बोलित, इमा का है गलत बोली दीना है? अरे भौजी होरी इतनी नीकी नहीं स्वभाव के, हम तो सोचित रहन हमार भौजी होरी बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया है, लेकिन हम ये नहीं जानित रहन कि हमारी मेहरिया का उताई ई पंचे कुली काम वही के भरोसे छाड़ दिया है। हे भैया छोटकऊ, ई तो बात गलत है। हम मंचे काम वाम करित रहन, तुम्हार मेहरिया बार बार दौड़ दौड़ हमरे पंचन के हाथन से झाड़ू बहारू छीन लिए, बासन भड़ावा छीन लिए, कहे हम दीदी करबे, हम दीदी करबे, तो का करी फिर? अरे मान लिया चला, या छोट या अपन फर्ज निभावत रही, हैं? तू पंचे बड़ी आही, तुमका पंचन का न सोचे के चाही कि केतना काम मनई कर ले, जौन मनई का आदत ही नहीं ना, हैं? चार जनन के खाना बनावे का मइके में आदत ही परी है, वह 15 जनन के खाना बनावे, बासन भड़ावा करे, हैं? कपड़ा लस्ता छांटे, तो मनई बीमार न परी औ का? अरे कम से कम तुमका पंचन का सोचे के चाही अपने आप, हैं? जब जब आइत रहन हम ड्यूटी पर से आए, देखे रहन तुम सब जनी चाह पियो, तपता तापो बैठी, वह बिचारी काम करे, लेकिन बस अब बहुत होई गवा है। तुम पंचे जानबूझ के काम छाड़ी देतू रही। अरे वह कह दिए तो का तुम पंचे सही का काम वही के भरोसे छाड़ी दियो? बस अब बहुत होई गवा, अब हम लइके अपनी मेहरिया का अलगे रहबे। ई भी तो हमार मेहरिया बीमार होई जाई, एक दिन जौन ऐसा होई कि हम हाथ धोए बैठबे अपनी मेहरिया से। बस होई गवा छोटकऊ, आओ ऐसी तुमका हम कुछ देखाई। या हमार मझिलई जेठानी काया देखावे का कहत है भगवान, इतना बढ़िया हमार डरामा चली रहा हवे। आ बात यह तक का पहुँच गए कि हम अलगे रहबे, अब कौन नवा नाटक ना शुरू होई जाए दादा। ऐसी आता ही छोटकऊ, ऐसी आता ही अपने मोबाइल में यहाँ तुमका हम कुछ देखाई देखावे। तुम्हारी मेहरिया ना, ई जौन डरामा ई करत है डरामा, इके डरामा हम सब जानित है। ऐसी आता ही। ई काया कहा तू भौजी, डरामा काहे का करी भाई हमारी मेहरिया? चुप्पे चुप्पे सुनीता, हमहू कौन डरामा है भगवान, इका कैसे पता चलेगा कि हम डरामा है करी था? लिया यही मोबाइल में यहाँ सुन लिया, सब रिकॉर्ड है। तुम का सोचे कि हमार मेहरिया बड़ी सीधी सादी है? अरे एका सीधी सादी तो जौने दिन से आई वही दिन से हम नहीं मानित के बड़ी सीधी सादी के, सकले देख के पहचान गए नहीं कि इतनी टेढ़ी मेहरिया तुम्हारी। हाँ अम्मा, अरे अम्मा, इतने जनगरे में बियाह कर दिया, हमरे गुस्सा ही लागत है। अब बतावा भला, हैं? अब हम का करी? अपने मनई से हम अलगेउझा के बात करा है, त मनई हमार चिढ़ गवा, बात न बनी। अब कसा का हम अलग होई अम्मा, इतने जनगरे के हमसे नहीं सपरत ई सब खाना पीना, ई सब करे करे त हम हियाँ कुही उइन जाबै। एक काम कर बिटिया, दूसर तरीका अपनावे का परी, जाने? अब ऐसा कुछ उपाय करी दे ना कि तोहार मनई तोरे कहेन मा आए जाए, बिना कहेन अलग होई जाए। अरे पूरे घर का काम धंधा करो, हाँ, जबरियन काम धंधा करो, अपने जेठानिन से हाथन से छोड़ाए छोड़ाए। हाँ, उनके नजरन में यहाँ अपने आदमी के नजरन में यहाँ तो एकदम अच्छी बनी रहू। हाँ, जेठानिन का यहाँ कह दीन करो कि तब तक तापा करें बैठ के। और फिर रोज करा कर, रोज रोज करा कर, दमाद बाबू रोज यह देखा कि हमारी मेहरिया रोज धंधा करत है। और वही के बाद एक दिन ऐसा डरामा कर लिहिस, जान बूझ के बेहोशी का डरामा कर लिहिस, कह दिहिस कि हमरे चक्कर आवत है, हम कमजोर पड़ गए, हम बीमार होई गए। तो तुम्हार जौन मनसवा है, मने हमार दमाद बाबू खुदे कही दई कि भौजी होरी बैठी रहती हैं, हमार मेहरिया करे करे वही में होई गए बीमार। हाँ, फिर खुदे अपने आपे अलग होई जाई, तो का कहाई निकना पारी। यह बात तो है अम्मा, यह तरीका बढ़िया बताए। चलू अम्मा, अच्छा फिर रखी त आज से हम अपन खेला स्टार्ट करी थे। ठीक है बिटिया, जब अलगेउझा होई जाए तब बताए। देख लिहा देवर बबुआ, देख लिहा तुम इनका सच्चाई अपनी मेहरिया के। तुम का जाने कि हमार मेहरिया बड़ी सीधी है। अरे इका तो हम जौने दिन परीक्षण करित रहन वही दिन इनके सकले देख के पहचान गए न कतनी सीधी तुम्हारी मेहरिया है। कौनी सजा दई तुमका हम? ए जी, कौनी सजा न दिया, हमका माफ कर दिया। हम नहीं जानित रहन कि मझिली जिज्जी, मझिली जिज्जी जौन है कि परधी लागे हमारी बात सुना करती हैं, इतनी तेज निखरी है कि हमार सब बातें रिकॉर्ड कर लिहिनी। तब का करी ना रिकॉर्ड कर लई? अरे हमका तो पता रहा कि एक दिन फंसाई दिया है हमका पंचन का। अगर आज रिकॉर्ड न करी तो हम पंचे बदनाम न होई जाई हम बड़की जिज्जी। हैं? यहाँ छोटकऊ कहते कि जानबूझ के हमारी मेहरिया से काम करावत जाती, अपना सब जनी बैठत जाती हैं। अब तुमका ई घर मा रहे का जरूरत नहीं, जाओ अपने नैहरे मा रहो जाए, जौनी भी तुम्हारी महतारी सिखाइस भराइस ना, जाओ वही के लगे रहो जाए। जब तुमका हियाँ काम धंधा करे मा हियाँ परेशानी है, हियाँ सब काहे सब परेशानी है, तो रहा जा अपने नैहरे मा। हमरे घर मा रहे कौनो जरूरत नहीं ना, चुपचाप अपन बैग डेरा डम्मर उठाओ, निकर जाओ हियाँ। तनी बड़ी साजिश तुम्हार महतारी रचाए रही। ए जी, ऐसा ना करा, हम कहाँ का जाबै? अब बियाह शादी होइगा, माँ बेइज्जती बदनामी होई नैहरे मइहाँ। गलती से मिस्टेक होइगा, हमका माफ कर दिया। जा पतोहिया जा, इतनी बड़ी साजिश तोहारी महतारी करी, तोहिका सिखाई बहराई, हम नहीं जानित रहन। अरे काम धंधा नहीं करे का, जबरियन काहे कर रही, हमें दोनों पतोहन का बदनाम कर रही। ई तो सब अपन अपन धंधा करतीन रही। मन तो यही करत है कि लात हुमा के मारी के शुद्ध पर जाए। अरे इका तो हम जनबे नहीं बने कि इतनी नागिन। बस करो देवर बबुआ, लात न मार दिहो गलती से, ठीक है? मेहरियन के इज्जत मान सम्मान करब अपने हाथे है। अरे चलो, एक बार गलती होई गई, बार बार ना करिए, हाथ जोरे परी हैं, माफ कर दियो, जाओ अपनी ड्यूटी पे जाओ। ई सब मेहरियन का मामिला है, हम पंचे निपट लेबै, जाओ हियाँ। तुम्हरे कहे से भौजी हम एका छोड़ दीन, एका छाड़ी तना हम। अब उठी जाओ छोटका, अब कहे का ना पारे। देखे तू बहिनी होरी, आजकल की दुलहिनिन से दुनिया हारी, अब तो अलगे उझा शुरू होइ जात, उनका दिमाग लगावे लगती कि केस करी के जल्दी से अलग बिलग होइ जाए। अब का बतावे बहिनी होरी, घर घर का यह लीला, घर घर का यह कहानी। अब संध्या बहिनी कहिन ना मूरी का यहाँ अचार, तो बहिनी मूरी का अचार हम पंचे बिध बनाई थे कि मूरी जौन है कद्दूकस मा घिस लई थे। अब घिसे के बाद ही वही का थोड़ा हरदी और नमक लगा के थोड़ा घामे मइहाँ एक दिन की खातिन जौन है, मतलब निचोड़ के फैलाई दे टुकावा मइहाँ, तिनिक झुराए जात। फिर जौन है कि वही मइहाँ गुड़हा वाला डारी थे, गुड़ थोड़ा फोड़ के, आ वही मइहाँ नमक, मिर्चा, हरदी, धनिया, जौन भूज के पीस के मसाला डारा जात है अचार मइहाँ, वही डार के, आ करमोए के तेल लगा के धर दई थे। मतलब तेल ज्यादा नहीं डारी, करमोए करमोए, आ धर दई थे, घामे में सुखावा करी थे। मतलब कांच के डिब्बा मइहाँ धीरे धीरे 15 दिन तक का अपन सुखावा करा, फिर बन जात अच्छा खासा, मतलब खट्टा मीठा नमकीन। वही में ही नींबुओ डारी त खट्टा मीठा नमकीन। आ बहुत नीक लागत बहिनी, ऐसे खाई जाओ, चाहे जौन दाली भाते से खाई जाओ, साथे बड़ा नीक लागत, रोटी पर धर के खाई लिया। यही तना मूरी का अचार कद्दूकस मा घिस के बनाई थे हम पंचे। आप बनायो, ट्राई करो बहिनी, ट्राई करो, जरूर नीक लागी। हाँ, गुड़ उड़ डाल लिहा, वही में नींबू डाल लिहा, वही में नमक, मिर्चा, धनिया, ई सब पीस के, जौन है मतलब भूज के, जीरा वीरा पीस के सब डारे बढ़िया बहिनी। हाँ, करमोए के धर दिया करू के त्याल में, बड़ा नीक लागी अचार। फिर हमसे बताए बना के कैसे बना। बाकी आप लोगन का वीडियो कैसे लगी बहिनी होरी, जरूर कमेंट करके बताए। वीडियो बहुत लंबी है, कल की वीडियो में हम आप सभी भैया बहिनिन के नाम जरूर लियाबे। जल्दी जल्दी प्यारे प्यारे कमेंट करत जाओ, अच्छे अच्छे कमेंट करत जाओ। एक बहिनी पूछिन ना है कि कमेंट में नाम कब ले रही हो, सुषमा सिंह बहिनी, तो हम बताए थे कल वाली वीडियो में बहिनी नाम जरूर लीन जाए। आज वाली वीडियो में आप लोग अच्छे अच्छे प्यारे प्यारे कमेंट करत जाओ। दिव्या आरवीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का सब्सक्राइब कर लिए जाओ आप लोग, और वीडियो का लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर लिखो। तब तक के लिए बहिनी होरी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।